पुराना सामान बेच डारो, पुराना कम्बल बेच डारो, पुराना रजाई बेच डारो, बप्पा के धोती बेच डारो, बप्पा के चड्ढी बेच डारो, भौजी के सामान बेच डारो, भौजी के साड़ी बेच डारो, अपन पुरान चड्ढी बेच डारो, अपन पुरान कुर्सी बेच डारो, अपन पुरान सामान बेच डारो, पुरान कम्बल बेच डारो, बप्पा के दाढ़ी मोछ बेच डारो, बाबा के बार बेच डारो, अम्मा के बार बेच डारो। काहे पानी में डाले बे? हमारे घरे पानी काहे पकड़े हो? काहे काती कपड़ा बुझाए हो, हाँ? इका खरीदी थे? खरीदा था? हाँ, इससे बड़ा नुकसान है। नुकसान है, बताओ तनी उनका। अरे, आदमी मर जइहैं इससे, बचल आवे से का। और दूसर आदमी के फैल जइहै, आदमी का ऑक्सीजन से मर जइहैं। अरे, घेवड़ा से। घेवड़ा से? कायदे में रहो तू। कायदे में तू रहे बे। पहले काहे काती बुतावे लग रहा है? अभी का खरीदी थे बे? तू बताए ना सकत रहा पहले। अरे, तो पहले गिरवान पकड़ लिया, पहले पूछे तो चाहिए। पूछक चाही? हाँ। पूछक तुमका चाही कि हमका चाही? अब तुम बाहर आ गई का? पता नहीं कितने आदमी इससे मर जाए तब। मर जाए? हाँ। मरे से तो मरे दो हमरे घेवड़ा से। ई का बकत रे? काहे का से बकावत है बे? चल खरीदे तो खरीदे। हाँ, तो कितना है तो दे दे, तभी तो खरीद बे। क्या तो हाँ, कुछ अच्छा ही धरे है का? हाँ, तो इतना बच्चा है का, खरीद लियो। तो लाओ, देखियो तब तो खरीदब। ये देख, कफन बचा है। हाँ, कफन बचा है। और ये रुमाल। हाँ, रुमाल बचा है। कुर्ता। हाँ। टी शर्ट। हाँ। ये सब खरीद ले, यहू बचा, यहू ले जाओ। ओ, का करबे लेबे, कोई काम है हमार? तो खाते तो खरीदी थे, एक बार पैसा ले लिया, 5 रुपया देबे के। 5 रुपया दे हो? हाँ। यार तुम एक, दुई, तीन, चार सामान लियो, 5 रुपया दे। बस वो गिराम नहीं है का तौलबे ना। हम कहा 5 रुपया किलो लेबे, तो 1 किलो है ये? हाँ, 1 किलो हुई है। कैसे 1 किलो है, बताओ? लाओ यार, लाओ, 5 रुपया लाओ यार, इनका कोनो काम अब 5 रुपया तो का दिन तो है मैं पे। अब तुमका मार डाला नहीं, बता दे, 5 रुपया तुमका दिया कि नहीं दिया अभी? हाँ, तब कपड़ा, हम कपड़ा पैसा दिए ना। शांत है, तुम मार, तुम आचे भाई, तुमका मार डाला, बता दी था। कायदे में रहे तो। भाई, हम काट पीट के चले जाए, तुमका बता दी था। दिन है बड़का, देखो, दिमाग ज्यादा ना खराब करो हमार। शांत रहो यार, मार देब तमाचा पे गिर जियो यार, का बकाओ तू? आओ बड़े उज्जले मार देब, एक के मार देब, भुइयां पकड़ ले हो पर तुम। पता नहीं सर कहाँ से पागल आए गवा। तुका पैसा दिए ना, पैसा वापस करो, चली हम। पैसा वापस करी चली? हाँ। अब यक्का झापड़ मार। अब यक्का मुंह मारिए। का पैसा दे दी नहीं, इज्जत से वापस कर दो हमारा पैसा। वापस कर दी पैसा? हाँ। हाँ? हाँ। कितनी हो तुम्हारी इज्जत? अब भाई कुर्सी है तो मार, अब फोड़ा ना तुमका जाते दिमाग खराब। ले जाओ यार, फालतू के अंदर ले जाओ यार, बकाओ ना। नहीं तो जेबे करे पैसा तो बिलल्ली थोड़ा तो सली ना करे, तो यक्के बाल्टी में तुमका उज्जले करे ना बब्बा। देखो तो 6 नंबर। देखा तो बाल्टी 12 नंबर का है बाल्टी। चल यार, जा पागल है। पता नहीं कहाँ पागल आई जा। पागल हो गया का रे? कपड़ा कहाँ तू लादे फांदे? पुष्पा झुकेगा नहीं साला। तो पता है कि झुकेगा नहीं। ये सब तू कपड़ा कहाँ से खरीद लाए रे? अरे कपड़ा खरीदा है कि बिजनेस करबे। बिजनेस करिए? हाँ। अबे फटा पुराना कपड़ा लेके आए, ये कौन काम के, ये के कौन बिजनेस होते? पगली आए गयो का? तू सुनियो तो भैया। सुने? हाँ, अरे बताइए। कर लीजिए आराम से। हाँ। 50 रुपये भरवाई देबे। 50 रुपये भरवाई? हाँ। 1000 रुपये को जो भेजबे, 3000 रुपये के, तो इतना बड़ा बिजनेस हो जाए कि क्या पता, कोई पता ही नहीं लगे, कितना बड़ा बिजनेस कर रहा है। 3000 रुपये के बेचे का? तब का? 5 रुपये में जैसे खरीदा है। 5 में खरीदे हो। 50 में बेचबे का। तो 50 में कहाँ बेचे? को खरीदे? 50 में खरीदे? हमार बहुत बड़ा सेटिंग है। अच्छा, अच्छा, कहने का मतलब ये है कि तुम 5 रुपये में खरीद के लाए हो पुराना फटा नुचा कपड़ा गाँव से, नहीं? हाँ। तो इनका जो ये 50 का किलो भरौनी दे हो। हाँ। तो आपका मान के चलो 50 में 55 रुपये किलो पड़ गवा। हाँ। और जो गाँव में जो गद्दा रजइया जो पहिना था, हमका तो वही में तो नहीं यूज हुई यार। वही में यूज हुई है भैया। अबे तो हम उनका साथे लगाई ले। तो आ जाओ, यही तो कह दी मत, बड़ा रुपया है, बहुत बड़ा बिजनेस है। एक सेट पहन कम से कम 3-4 हजार रुपये बचाई लेबे। यही तो मेरा महंगा है। चलो ठीक है, आओ। चलो। लेकिन ये मशीनिया कहाँ लगी हुई है यार? ये सब क्या होते हैं? अरे मशीन दुबई में लागे, बुर्ज खलीफा के नीचे लागे हो। खलीफा के नीचे लगा है? मामूली आदमी इतना बड़ा बिजनेस फैला दिया है। हाँ। पूछो ना दोस्त। अरे हाँ, वही तो यार, हमरे घंटा घरों पे लगा रहा है, गेंद घर में लगा रहा है बुर्ज खलीफा, वही तो ना है वहीं पे। अरे वो नहीं, दुबई वाला बुर्ज खलीफा। अच्छा, अच्छा, तो चल फिर सेठ, हमरो करवा, हमरो माल पहुँचाई। पैसा जौन मतलब कमाई तो दोस्त। हाँ। कि रात में खरीद तो सब पैसा ना जावे। अच्छा।